अरे मोरे राम हो राम, ई लीला देखो। अरे इतना बन ठन के सबेरे सबेरे कहाँ निकल दी हो छोटका? आय, कुछ पूछो जरूरी नहीं समझू तू? कौनी ओर जात बाटे बैग सैग लादे बनवारी? तू कहाँ चल दियो हो? अरे दीदी, ऊ जात रहन ना अपने नैहरे हम, हमरे भाभी के ना लड़िका हुए वाला बाटे, यही नाते जात रहन सबेरे सबेरे। कुछ नहीं, तोहरे भाभी के ना हर महीना में एक चक्कर लड़िका हुअत है। मने जब देखो तब बहाना बनाए चल देबू, हमरे भाभी के लड़िका हुए वाला बाटे, हमरे भाभी के लड़िका हुए वाला बाटे। मने घर के एको काम काज करे ना कहा, खाली खाली कमरा में बैठ के अपने सो दिन भर, और ओकरे बाद नैहरे और कुल कहीं घूमे गई है। मने घर के पूरा काम हम करित बाटे ना, बाहर से लेके भीतर तक का, और कहूँ घूमे के नाम हम ना लीत बाटे ना। और जइहे ये घूमे, तोहरे भाभी के बहुत लड़िका होत बाटे, कहूँ ना जावे बाटे, चुप मार के चलो घर में, जान पाई बाटे। देखो भाभी, काहे ना जाए, काहे ना जाए? आय, ओकरे भाभी के जब लड़िका हुए वाला बाटे, तो काहे ना जाए? और काहे करे काम वाम? कौन नाते करे काम वाम? अबही नया नया बियाह है बाटे, नई नई बहुरिया बाटे, कौन नाते करे काम वाम? अब तू करत बाटे, तो कौन जरूरी बाटे ओका करे कहिया? अरे आराम कर दियो, कुछ दिन बाद करी ना ऊ। काहे, जेकर नया नया शादी भय रहत है, नई नई बहुरिया जेकर घरे आवत है, ऊ काम काज नहीं करत है? ये नहीं खाली खाली तू आए बाटी नई नई शादी कई के। अरे सबका देखित बाटे, 400 दिन नहीं होता बियाह हुए, ओकरे बाद घर के वाला अंदर काम कई लेती पूरा। और ये जब देखो तब अपने कमरा में ये टर्र मारे सोइहैं। अरे जरा हमहू नाई बोलित बाटन कि ना करे, कौनो बात नहीं बाटे, लेकिन इहो लीला देखो, जब होत है महीना में एक चक्कर बैग उठाइए, ओकरे बाद चल दिए घूमे टहरे, ई मेर नाई चले वाला बाटे। अरे घर के पूरा काम काज लइके हम करी, बाहर करी, भीतर करी, हर एक चीज करी, और हम कब्बो नाव नाई लिहे अपने नैहरे जाए कहिया या और कहूँ जाए कहिया। और इन्हें देखो, हर दूसरिया बैग उठाइए चल दिए घूमे, ई मेर नाई चले वाला बाटे। एक बात का जान लियो तू, चुपचाप मार के बनवारी लेके जाए बैगवा घर में रखो और घूमे टहरे कहूँ नहीं जावे के, समझ लियो एक बात तो तू हमार। देखो भाभी, बैगवा घर में लेके जाबो अब नाई हम, एका जान लियो, चाहे हो जाए यहीं बवाल। अरे हमरे सब जाइत बा घूमे तो हमरे सबका जाए दियो, तोहर मन कहे तुहू जाओ घूमे ना, तोहर रोकत के बाटे? आय, तोहर केउ रोके तो ओकरे बाद बताओ, या हमरे लोग कब्बो पूछेन कि भाभी कहूँ जात बाटे, कौनो ओर जात बाटे? अरे कब्बो नाई पूछन उछन, जब हमरे सब जाइत बाटे तो काहे तू पूछत ही भाई? आय, हमरे सबके जिंदगी के ऊपर तोहर कौन हक बाटे, कौन बाटे जौन तू रोकबू हमरे सबका? अरे राम हो राम, ई लीला देखो। अरे पाल पोस के इतना बड़ा कइ दिहन, नेटा पोसत रहो, तब ऐसे ना तुहे संभारे बाटी। अब आज शादी बियाह कइ दिहन, तो हमार कौनो हके नहीं बा तोहर जिंदगी पे। इनके वाली देखो, अरे राम हो राम, यही मेर का हुअत है। अरे यही मेर का हुअत है देवर। अरे हम तो जाने नहीं रहन कि तू यही मेर कब्बो बोलबो चलबो, समझ पाए बाटे। अब तो और नहीं जाए का है, चुपचाप मारे बैगवा लेके जाए घर में रखो, ये कुचरिया देखत बाटे, ये कुचरिया लेके 50 कुचरी मारा, लगे हो जाबो सुधाए, समझ पायो बाटे। अरे ना सब है, कौन बवाल किहे बाटे, का चिल्ल गोहार मचाए बाटे? अरे आरी पड़ोसी महिया देखो, चार आदमी आया सुनत बाटे, नीक लागत बाटे ऊ। अरे मजा लियत है खाली खाल बस। और कौन परेशानी, कौन दिक्कत बाटे, हमें बताओ तो निस्तो तू। देखो कल्लू बप्पा, जब होत तब ये कोनो ना काम करे ना कोनो काज करे, खाली खाल घर में बैठ के अपने खटिया तूरत ही और पूरा घर के बाहर से लेके अंदर तक के काम वही करी थन। और कब्बो आज तक के नैहरे में और कहूँ जाए कहिया नाव नाई लिहन हम कि चलो हम यहाँ घुमाए लाओ, घुमाए लाओ। और इनके जब होत हर दूसरे महीना, तीसरे महीना चल दिया बैग उठा के यहाँ घूमे। पूछो इनसे कहाँ जात बाटी, का करे जात बाटी, काहे कहिया जाइए। करे छोटकी, ई बैग ठेंग लाद कहिया कहाँ चल देत है? कौनी ओर जात बाटे? कुछ पूछे उछे रहे केहू से ना कि हाँ यहाँ जाइत बा, वहाँ जाइत बाटे, कहाँ जात बाटे तू? उ हमरे भाभी के लड़िका हुए वाला बाटे, तो नैहरे जाइत बाटे, तो हमें पूछे पछोरे वाली कौन बात बाटे? अब इनसे कहे हमें लगे चलो छोड़िए हमें, तो जात बाटे छोड़े हमें। हरिया मोरे राम हो राम, तोहरे भाभी के लड़िका हुए वाला बाटे, तोहरे भाभी भैंस गोरू होई ग बाटी, जौन सलिया महिया चार चक्कर लड़िका उनके हुअत बाटे। अरे कितना लड़िका उनके हुअत बाटे। अबहीं एक चक्कर और बहाना बना के गए रही कि हाँ हमरे भाभी के लड़िका हुए वाला बाटे, ओकरे एक चक्कर और पहले गए रही बहाना बना के हमरे भाभी के लड़िका हुए वाला बाटे। अरे कितना चक्कर तोहरे भाभी के लड़िका हुअत बाटे, आए? देखो भैया, रोको टोको तू ना, एक बात जान लियो लागे, तोहर मन कहे तोहर मेहरिया बाटे, तू लेके जाओ घुमावे, हमार मेहरारू हुए, हमार बियाह हुए बाटे, तो हम जाइत बा घुमावे लेके, और हम चाहे जहाँ घुमावे लेके जाई। आए, एमे तो उनको तोहर कौन मतलब बाटे? अरे सरऊ, अब्बे तुहे जुतवा निकारना, 50 जूता मारा वही लागे। मेहरिया गुलाम सारे कहूँ कहीं, अरे पाल पोस के ससुर इतना बड़ा कइ देन, शादी बियाह कइ देन, तो यही मेर जबान लड़ावत बाटे। अब्बे वही लागे तो सोच के 2 मिनट में जान पाए बाटे, नहीं चुपचाप मार कहिया ना, बेगवा लइ जा घर के अंदरवा रखो, ढेर नौटंकी ना करो। आरी पड़ोसी वाले देखे तो नीक लागे सरऊ नहीं के, आए? तो का सारे नहीं सोचे के चाही रे, आए? कि कितना चक्कर बहाना बनाए बनाए जाती, हमरे भाभी के लड़का वाला बाटे, हमरे भाभी के लड़का वाला बाटे। अरे सरऊ, घर परिवार कौन में चलत है, तुहा नहीं पता है का? आए? तोरे भाभी जब तक हो तब तक करत रहत ही, घर के लइके बाहर तक अंदर काम करत ही, और एको चक्कर कहतो नहीं कि एका कइले, ओका कइले, और ये हमेशा सोते रहत ही, एका तो नहीं देखते। एक काम करो, हमार तू बाट काले कइ दियो, हम नहीं रहब तोरे सबके साथे। जान पाए बाटे, जब हो तब कहूँ जाओ तो बवाल जरूरे करबो। अरे हमरो सबके मन हुए कहूँ घूमे टहरे के मन कइ दी तो चल जाओ घूमे, कौन बकत बाटे में, आए? अरे मोरे राम रे राम, मैया रे मैया, सुनो, सुनो कल्लू बप्पा, इहे दिन रात खत्ती पाल पोस करने बड़ा केव रहा, इहे सुने खत्ती। अरे नाई बाटी बूढ़ा, आई तो जीते जी मर जाती, जो मेर के ये बोलत बाटे। और मेहरारू के पक्ष देखो कौन मेर लेता है एकदम से, जान पड़त बाटे कि हमरे सब होबे नाई करे कुछ इनके, भाई भौजाई कुछ होबे नाई करे, यही मेर के मेहरारू के पक्ष लेत बाटे। अरे आज के 4 साल पहले सुनो, देखो कौन मेर बीतत रहा, लेकिन आज नहीं देखो, शादी बियाह होई गए, 1 महीना शादी बियाह, 2 महीना नहीं भए, और ये मेर के बोलत बतियात बाटे ये। बात मानो हमार कल्लू बप्पा, ये अगर जो बाटे बूटे कहत है ना, तो ना बाट बूट का अलगिन कह दियो। ये देख लिए वहू लागे, वहू में होई के देख लिए, जब पूरा काम करे के पड़ी घर से लेके बाहर तक के ना, तब इनका हेकड़ी वही लागे तुरंत ठौरी हो जाई। जो न वही खाली खाली बिस्तर पे सोए सोए खाना पाई जाती, पहुंच कहिया हुर लेती एक थरिया बैठ कहिया, जब उ नाई पहिया काम काज करे के पड़ी ना, तब पता लागी वही लागे। एक काम करो, बाट बूट कल के करो, चलो रखो बैग उठाओ घर में और उठाओ रसरी फीता, चलो नापो वही लागे। अरे चुप रहो यार, तू फोकट यहाँ दिमाग ना खराब करो, ठीक बाटे? आज तक के हमरे आजा बाबा एक में रहत चला आए नहीं बटा, और इनके सरऊ के ना कहे थोड़े कि हम चलब घर बार देबे, ये मेर ना होवे वाला बाटे, समझ गई? और जौन तू इनके कहे सुने में आवत हो सरऊ ना, सुधर जाओ वही लागे, नहीं तो अब निकार लाठी तुम 50 लाठी मारब, और गउँवा वाले नहीं रोके हैं, समझ पाए बाटे? भाई हमार गुस्सा तू देखे नहीं बाटे, नहीं चुपचाप मार के बैगवा लेके जाके अंदर में रख दे, समझ गए बाटे ते? देखो जेठ जी, बहुत ढेर बोलत बाटो। तू हमरे मर्दे कहिया हमरे सामने मरबो और हम चुप मारे के देखबे? कब्बो नहीं देखबे। एक बात ध्यान रख लियो, जितना गुस्सा तोहरे अंदर में है ना, उतने गुस्सा हमरहू अंदर में बाटे। अबहीं तक इज्जत और लिहाज कर रहे, नहीं तो चुप रहे, लेकिन अब लागत बाटे कुल घोर के पी जाए के पड़ी हमें, जान पाए बाटे। देख छोटकी, ते सामने से हट जा, हट जा सामने से, ते मेहरारू हो, मेहरारू के हद में रह, ये का जान लेते हैं, हमसे ढेर अकड़ ना, हमसे ढेर बतकही ना कर, जान पाए बाटे, जबान तो बिल्कुल ना लड़ाओ हमसे, नहीं तो अब्बे हमार कहूँ अगर जो हाथ उठ जाई, तो गाँव जवार वाले यह कहिए कि बताओ जेठ होई के देवरानी के मारे बाटे, और ई कलंक ना अपने ऊपर हम लगावा नहीं चाहित है, ये का जान भर ले लेते हैं, नहीं तो हट जा हमरे सामने से, नहीं तो गुस्सा महिया हाथ उठ जाई। ये सरऊ का कर तोहरे पिछवा लुकात है, आवे सामने में आवे, ये हमरे सामने में आवे, हमरे सामने में आवे, दिन के पिराए लागत है कुछ। नहीं बुझल को देखो भला भाई, आय, तू हमरे मर्दे से ना जबान लड़ावत बाटू, आय, तोरे बहुत गुस्सा बाटे, आओ तनी सा, हमरे वरिया आओ, हमरे वरिया आओ, बस 2 मिनट में देखे तो तूर दी वही लगे, जान पाई बाटे। मने देखो इन्हें सर पे चढ़ाए के एकदम अपने बहिन की तरह रखे रहन कि चलो हाँ, लेकिन इनके देखो वाली लीला, अब ये कौन मेर के बोलत बाटी, हम नाई जाने रहन कि तू यही मेर के नागिन बाटी, यही मेर के बोलबू तू, जानियो, नहीं तो तुहे का कहे अब हम। ए मोटका, छोड़ो ये कुल बात तो, लगाओ इनके नैहरे फोन लगाओ, यही लागे फोन लगाओ, बुलाओ इनके माई दादा कहिया, इनके भाभी के लड़का हुआ वाला बाटे, बुलाओ यही लागे पूछित बाटे, हम बात क्लियर करित बाटे, लइके जाए अपने बिटिया कहिया जाए। और एक सारे कह दो बैग लेके जाए घर में अंदर रखे, नहीं तो अब वही लागे जान जाई। देख लियो जेठ जी, अगर हमरे नैहर में फोन लगाए दियो ना तो फिर जाने रहो वही लागे, हम चली गए नैहर में ना तो दोबारा आई नहीं झांके यहाँ घरा, एका जाने रहो तू, समझ गयो बाटे, नहीं तो फोन सोन ना लगाए हमरे माई दादा लगे, और हमरे अम्मा बाबू कहिया बुलावे कोई ना करे यहाँ, बवाल ना करवाओ। आ लियो, लाग गो मिर्चा, लाग गो मिर्चा, तोरे काहे ना बुलावे, काहे ना बुलावे तोरे माई दादा कहिया? अरे तोरे भाभी के लड़का हुआ वाला बाटे, अइहे अपन लइके चला दइहे, तुहे तो कौन बगत बाटे, आय? अब तू खड़ी होके ताकत का बाटी, तुसे कुछ कहन बाटे कि तू चार ठो पइबे बाटी हो, कुछ सुन लेबो अब तू, यही बिचाव में जान पाई बाटे, लइके आओ फोनवा लगाओ तू, जौन कही बा हम उतना करो खाली खाल। हाँ, हाँ, ठीक बा, जाइत बा, लगाइत बाटे, ढेर हमरे ऊपर ना गरमाओ, जान पाए बाटे। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा, कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी हुई, वहू के प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।